कहाँ मर गए हम दोनों दहिजरा के पूते, हेरत हेरत एकदम हमार जांघ पिराए लाग बा, एकदम मूड़ हमार टनकत बाटे इतने चिर्रायस घामे में। अब दहिजरा के पूते देखो, दोनों कानी कहाँ है, कानी कहाँ चला गए, तनी के घरे बेच के गायब होइ गए हैं। अब इन्हन का हम कहाँ हेरी दादा, कहाँ मिलिहैं इन्हन? अरे तो दहिजरा के पूते जितने भूजत हो तोहरे दुइ जने मिल गयो, तो यही सोटा ले ले तोहरे लोग का बुद्धि हम खोल दियब, यही सोटा ले ले बुद्धि खोलब तोहरे लोग का दहिजरा के पूत। काहे, काहे तोहरे लोग एकदम जियरा जार दिहे हो तोहन, काहे एकदम जियरा जार दिहे हो? आय, आवत है, आवत है दहिजरा के पूत लो, तोहरे लोग के हेरते आवत है। जहाँ मिलबो, जहाँ मिलबो वहीं आप तोहरे लोग के पीछे हम मार के एकदम गोहिया उछार देब एकदम। आवत है दहिजरा के पूत लोग, आवत है। अरे जिज्जी, नाई जानियो, अरे एक जगही वनहन के हमें और मालूम बा, वनहन दहिजरा के पूते पूर्व वाले पोखरवा में जाए बैठा लिन कान का। हाँ, पूर्व वाले पोखरवा पे वनहन वहीं जालिन दहिजरा के पूते बैठा लिन, हम देखे है। अबे भतार काटी, जब वनहन गिरधरिया दुकनिया पर से निकलिन है, तब पूर्व भिटवा कहाँ जइहैं रे? हाँ, पूर्व भिटवा कहाँ जइहैं? तोहरे बात कही भतार काटो, तोहरे बात ही चलत तो ऐसे गाँव किनारा किनारा तो घुमाए रहबो। जब तो कलुआ, कलुआ दहिजरा के पूत दिया है हमार जा रे बा, और ऊपर से तू हम गाँव घुमाए रहा। तोहरे कहे के नाते हम यहाँ रहन है, अगर वही वर निकरी होइत हम पच्छू को ओर, तो वनहन का पाई गए होइत हम। लेकिन तोहरे कहे के नाते हम यहाँ चली आन। देख, देख, ई घाम में हम भूज डार से मार के देख, पियास लाग बा, एकदम हमार गटई सुखाई गए बा। लेकिन ते खाली बस, यहाँ चलो जिज्जी, वहाँ चलो करे है, बस। हम का यहाँ चलो, वहाँ चलो करे बाटी, हमरे ऊपर खाली तू इल्जाम पे इल्जाम लगावत है जिज्जी, बताइ देत हई। हमरे कहे के नाते तू नाहीं चली हुआ। अपने गुस्सानी हो गिरधरिया दुकनिया पर से अपने गुस्सा की वजह भागी हुई टीनू का, और लइके सोटा उठाई के। अब हमरे ऊपर इल्जाम लगावत है यहाँ है बड़ी, हमरे ऊपर। हम का कहना तुमसे कि हाँ चलो, हम तो खाली पीछे पीछे चलते तोरे। जा ये भतार काटो, हम ही मिलल रहे तुहे झूठ बोले के, मने तही कहे वैसे चल। ओके बात कहती अस नहीं बस, एक तो गुस्सा लाग बाटे कलुआ दहिजरा के पूते के ऊपर, अब लाल दखिनहिया देख ले, ते हमार जीव ना जार, बताइ देत हई। अरे ललकी, का भई ये? कहाँ ई ते पाना वाना लइके घूमत है? का भई गया? जिज्जी? अरे जिज्जी ना पूछो, एकदम कलुआ दहिजरा के पूत हमार जीव जार दिहे बा। एक बोरा, एक बोरा भरी के 6 मन हमार रहा। अब भरी के चाउर धरे रहन वही दुआरवा पे, अब दहिजरा के पूत मुसौक लिया के लइके आ है, अब लइ जाए बेच के, अब देखो कब्बे से ना हेरत है वो का, कानी कहाँ गायब बा दहिजरा के पूत। ना पूछो जिज्जी, हमार एकदम जीव जार दिहे बा दहिजरा के पूत। हाँ, ये वही गरियावत है, वही गरियावत है, यहीं खड़ी होई के। अरे मोरा मैया, 6 मन हमा बोरा, वो तुम लइके गई है दहिजरा का पूते बेचे। या सनाई मनहन के समझ बारे कि घरा में के कुल अनाजवा लइके बेच डाल, तो लीलब का हम? आ? का डरिहैं दहिजरू के पूत लोग? का हुरिहैं? सूत उठ के जाओ, लइके एक थरिया बैठ जावन पियला, का खइहैं? का लेलिहैं? बतावी, इतना नहीं मनहन के समझ बा। उहे तो जिज्जी, उहे बतिया हमरे रिसिया लागत बा, वही बतिया कि दहिजर के पूते सूत उठ के पियले लेली एक थरिया, आ चल दियाली निहार वहार घूमे, का लेलिहैं, का लेलिहैं उन्हन बताओ। यहन दहिजरा के पूतन के बांध के और डंडहिया डाल के, आ वही दोपहरिया वही छत छोड़ दिया, तब इन्हन सुधरिहैं, या सनाई सुधरिहैं। ऐ कलुआ दहिजरा के पूत और बिगड़ गया बा, एका कलुआ दहिजरा के पूते के और एका सजा दिया, तब इन्हन मनिहैं दहिजरा के पूते। सही कहत है जिज्जी, तू सही कहत है। अरे तब आज मिल गई ना दहिजर के पूत लोग, तब आज उनका खैर नाई बा। आज मिल जा दहिजर के पूत लोग, आज के तो उन्हीं लोग जनिहैं कि तो उनका काम जानी। चल जिज्जी तो, चल तो, चल तनके संगरिया हेर आई तो चल, चल तो, चल ललकी चल, जब कहत है तो हेरवाई लाई, चल, चल, चल। दूनो जनी हेरे हेरावे तो चल दियो, मिलिहैं कहाँ उन्हन दहिजर के पूते, मिलिहैं कहाँ? ये का क्यों जनी सोचियो? खाली चल दे हेरे हेरावे। चल बहिनी, चल दीदी, चल हेरवाई लाई। हे का दखिनहिया भतार काटी जाए के गुथुन गुथुन बुद्धि आपन चलावती बा। अरे चलाओ, कहूँ ना कहूँ तो होबे करिहैं दहिजरा के पूते। गउँवा छोड़ के थोड़ी भाग गए होइहैं। गउँवा कौनो कोना तो मिलबे करिहैं। चल रे, चल, चल तो ललकी, चल, पूरब बगिया में देखी तो चल तो। हाँ जिज्जी सही कहे ते, पूरब बगिया होइहैं दहिजरा के पूते। चल, चल, चल देखी तो चल। हाँ? बरसात के मौसम में, हाँ, हाँ, तन्हाई के आलम में, बरसात के मौसम में, तन्हाई के आलम में, मैं घर से निकल आया, बोतल भी उठा लाया। अरे नाई कल्लू भैया, यस नाई। तब कैसे मुँह से भैया? मैं घर से निकल आया, मुर्गा भी उठा लाया। अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो, अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो। हो बरसात के मौसम में, तन्हाई के आलम में, मैं घर से निकल आया, बोतल भी उठा लाया। हो अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो। अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो। गीतिये गौनई करबो सरऊ कि बैठबो करबो? बैठ सारे बैठ, जल्दी जल्दी पियल जाए और चलल जाए। भुजैनिया वाला नचिया चालू होइ गए हो यार, ना भैया? हाँ सही कहो कल्लू भैया, सही कहो, चालू होइ गए भुजैनिया वाला नचिया। चलो जल्दी चलल जाए। 10-10 वाली नोटिया लिहो है ना? 10-10 वाली लिहे हो? अरे भावा चार गड्डी लिहे, चार गड्डी 10-10 वाला। ऐसे चल के खर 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 उड़ावा जाई। टेंशन ना ले यार भावा। हाँ तब ठीक बा, ठीक बा। बैठो, बैठो कल्लू भैया बैठो, फटाफट मारल जाए और ओकरे बाद चलल जाए। सही कहे यार मुसे भैया, सही कहे यार। चलो जल्दी करो, नहीं तो जनतो नहीं, नचिया शुरू हो जाए, मर्दे लेट में पहुँचबो, जवन मजा नाच के शुरुआत में मिला लो, बाद में नहीं मिला। चलो जल्दी करो, चलो। हाय जियो मेरी जान, आज शराब और कबाब संघरिये मिलल बा एकदम। मजा आ जाई आज खाए में, पकड़ के लेग पीसिया उखाड़ उखाड़ आज खाब। हाय बड़े मस्त मुर्गा तले बा यार भावा, मजा आई गया यार। खाइ दे थोड़े, मुसे भैया, थोड़े खाइ दे। हाय सही कहो यार कल्लू भैया, बड़े गजब बनाए बा मुर्गा यार, मजा आई गया खाए में। चल चल, हाय उठाओ, हाय, हाय शीशिया उठाओ, चल जल्दी कर उठाओ। ले मुसे भैया, चेस, चेस कल्लू भैया, चेस। हाँ, मजा आई गया यार भावा। आई जियो मेरी जान, मजा आओ तो मजा आई गया एकदम। ए, सिगरेटवा जलाओ यार, सिगरेटवा लाओ, सिगरेटवा, सिगरेटवा तो यार हम भुलाई गए यार कल्लू भैया लेके यार। सारे बंचुअर, सोने के मुर्गी चानी खाए, भांग भुजावे अंते जाए। हाँ? सारा चूतिया राम, जब ई कुल खरीदे हो तो सिगरेटवा नहीं ले लिए का? सिगरेटवा के? हमार अम्मा लेके आई है अब्बा, हमार अम्मा लेके आई है सरऊ। अब का मुँह ताकत है सारे, मुँह का ताकत है? पी, पी, मर, सारे चूतिया। अम्मा, बड़की अम्मा, चाची, अरे मुसवा भाग, भागो दहिजरू पूत, भागो, भागो। मारे हो हमार पूरा चाउर तोहरे लोग बेच के, और यह करत हो दहिजरू पूत लोग आके हैं, आए, भागो, भागो, भागो आज। मने तोहन दहिजरा के पूत ही लाग जन्मा रहे हो रे, आए, यह कुल देखे बाकी रहा, आए, ई कुल देखे पहले हम मरी रहे नहीं दादा। कुछ नहीं जिज्जी, कुछ नहीं, रुक जा, कुछ नहीं, रुक जा, रुक जा, दहिजरा के पूतन का रुक जा। अरे मोरा मैया रे मैया, हमार मुड़वा फूट गया दादा। मुड़वा फूट गया दहिजरा पूत, मुड़वा फूट गया। रुक जा, रुक जा, हम बतावत हई। हे का कलुआ दहिजरा पूत, रुक जा, रुक जा। ये अरे बड़की अम्मा, हमार कुल मुँहा पर के जबड़वा दतवा उखड़ गया दादा रे बाप। उखड़ी दहिजरा पूत लोग, उखड़ी, उखड़ी। आय, चाउर चोराइबो, चाउर चोराइबो, चाउर चोराए के लायक दारू पीबो तोहरे लोग दहिजरा पूत लोग। आय, आय, बताओ। ये दखिनहिया, ये लड़की, का देखत हो रे? मार, मार इन्हन का अच्छे खूब मार। ये, ले दहिजरा के पूत, ले, ले। अरे दखिनहिया चाची, मुँहा फाट जाई रे, एतना तेज ना मार दादा। अरे बाप हो। मुर्गवा देख के तो हमें लालच लागत बा, का करी, का करी? ये लड़की, लड़की रे, यहन के सुनाई, यहन मुर्गा खरीद के लाई है ना खाए खाती। रुक जा, रुक जा, यहन के सामने यहन का मुर्गा हम खाई, तब यहन के समझ में आई। रुक जा, रुक जा। का खड़ी है रे तोहन, का खड़ी है? मार, मार दहिजरा पूतन का, मार, मार।